ट्रैफिक जाम से राहत मिली। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सहयोग के जिक्र किहे हैं कि उनसे मिला रहे, बड़ा सहयोग बात रखी गया है। हमरे वरिष्ठ शिक्षक रामजी सिंह हमारे फेसबुक पर लगातार ई कार्यक्रम देखत हैं और लिखत हैं कि बहुत अच्छा, बहुत सुंदर प्रस्तुति है भैया, बहुत बहुत आभार है आपका। एकरे बाद भैया स्वास्थ्य विभाग में आई जाए, विटामिन ए अभियान का शुरुआत होइ गया है। कुड़वार क्षेत्र में विटामिन ए संपूर्ण अभियान शुरुआत भा है। डॉक्टर भारत भूषण जौन सीएमओ हुए, बताएं कि 9 महीना से 5 साल तक के 2,70,000 बच्चन का विटामिन ए का खुराक मुफ्त पिलाई जात बा। एक बात भैया, जौन दिन में सबसे ज्यादा चर्चा रही सपा नेता के प्रदर्शन, अखिलेश यादव की बिटिया पे जौन कथित टिप्पणी के मामला रहा, ओका लइके सपा नेता पुलिस अधीक्षक कार्यालय पहुंच गए। पूर्व विधायक अरुण वर्मा और शकील अहमद की अगुवाई में ज्ञापन सौंपा गया। पुलिस अधीक्षक चालू निगम ज्ञापन शासन तक पहुंचावे के भरोसा देहे हैं। एक बात भैया, अभी तो रही सुल्तानपुर जनपद का खबर, तो जल्दी जल्दी आप जुड़ जाएं। अब हम मंडल में चलत ही, अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर यहाँ ओका आप लइके आवत ही भैया। तो अयोध्या मंडल और पूर्वांचल के कई जिला में आज राजनीतिक, धर्म अपराध, शिक्षा और जन समस्या से जुड़ा कई घटना चर्चा में बा। कतौ राम मंदिर के चढ़ावा का मामला गरम भा है, तो कतौ आंधी तूफान से दर्दनाक हादसा भा है। पुलिस भर्ती परीक्षा, विकास योजना और सामाजिक कार्यक्रम का खबर से पूरा इलाका हलचल में बा। अब भैया का विस्तार से आ जाए, राम मंदिर चढ़ावा मामला दिल्ली तक पहुंच गया है। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा में कथित जौन गड़बड़ी और चोरी का मामला अब दिल्ली तक पहुंच गया है। खुद का मंदिर का पूर्व लेखा अधिकारी बतावे वाले महिपाल का आरोपन के बाद आरोप लगा है, प्रधानमंत्री कार्यालय यानी पीएमओ ट्रस्ट से रिपोर्ट मांगी गया है। निर्माण समिति अध्यक्ष नृपेंद्र मिश्र अयोध्या पहुंच के स्थिति की समीक्षा करत हैं। मामला अब राजनीतिक और धार्मिक दोनों स्तर पर चर्चा मिल गया है और चर्चा बढ़ गया है। गांव में डिजिटल लाइब्रेरी की नई पहल भया है। जिला प्रशासन ग्रामीण छात्रन खातिर बड़ा कदम उठावे जात बा। गांव में अब डिजिटल लाइब्रेरी का राष्ट्रीय नेटवर्क से जोड़ा जात बा। अब प्रतियोगी परीक्षन का तैयारी करे वाले छात्रन का गांव में ऑनलाइन पढ़ाई और रिसर्च सामग्री आसानी से मिल जाए। सही बात यह भैया, जब डिजिटल लाइब्रेरी होइ जाए और ओका कहा तहा नेशनल लेवल पे एकदम कनेक्ट होइ जाए, तो सभे अपने गांव में बैठ के पढ़े। तो अब भैया जौनपुर के समाचार आई जाए, आंधी में दीवार गिरे से किशोर के घायल होइ गया है। जौनपुर में तेज धूल भरी आंधी इतनी जबरदस्त है कि पक्की दीवार गिर गई है, तो जो में एक किशोर दब गया है। परिवार के इकलौता लड़का रहा है। एक ही बात गांव भरे में भाई इतना बड़ा मामला होइ जाए तो जाहिर सी बात है शोक होइ जाए। पुलिस भर्ती संपन्न भय। जौनपुर के 21 केंद्रन में यूपी पुलिस परीक्षा के अंतिम दिन सख्त सुरक्षा के बीच संपन्न भा। हजारन अभ्यर्थी परीक्षा देख ताई पहुंचा रहे। कई छात्रन कहें कि रीजनिंग और जीएस के सवाल